अगर हम नाई जाबे त कैसे काम चली? देखा, तोहार घर दुआर हुआ, आ हमार घर दुआर दूसरा जगह ही बाटा। त जहाँ हमार घर दुआर बाटा बाबू, हम वहीं जाबे ना, हमार कल्लू बाबू। जाई दिया, जाई दिया। अब बोलाई दे अपने दादी का, बड़की मम्मी का, हम पठाई नहीं, हम पठाई। अब रहा भी नाई यहाँ है, ये हमार बहिनिया हमार नाक कटाई दीस। यहाँ रहा भी तो हमारी और बेइज्जती होई जाई। ए हमार बाबू, कब आयो अपने बुआ के संगरी हमरे घरे घूमी जाया। बुआ के संगरी नहीं आवे का मन कही तो अपने बड़के पापा के संगरी चला आया। ठीक बाटे। ए हमारे बाबू कल्लू, या तो हमरा संगरी चला, दू चार दिन रहे, ओके बाद स्कूटर से लाइके तुहें छोड़ी जाबे। ठीक है? नहीं बुआ, हम नहीं जाबे, आ नहीं तुहें जाए देबे ए बुआ। जानत नहीं बाटू, अगर तू चली जाबू ना, तो हम यहीं लुअटब, अच्छा खूब लुअटब, हाँ नहीं तो अगर गलतिया चमेली बुआ की आई, तो सजा तुहें काहे मिले? इतना निका निका हमरा रहत रहन, लेकिन चमेली बुआ के वजह से कुल बिगड़ी गा बाटे। एन्ना भेजो ना, तू काहे जाती हो बुआ? अरे नगिनिया, का ता ढलढलावत है, आ? अखिया से गंगा बहावत है, का? मने तोरही नाते होत है कुल, तोरही नाते। तोका उहे टकलुआ पसंद आए रहा, भकचुम्मा, हाँ? भकचोन्हरा, ओकरे में का ते देखे रे? का देखे? खाली खाली हमारी इज्जत ते बिगाड़ दिया, बिगाड़। हमरा इज्जत का धजिया उड़ाई दिया, हुमाई हमारी। चला, चला चाची से कही का आज तुहें पिटवाइबा ना कि कया ना हाली। जब तक छोटकी अम्मा तुम्हें पिटिहे नहीं अच्छे से, तब तक तुम्हारी अकिलिया आई नहीं ठिकाने पे। हाँ, नहीं तो इतना प्यार से सब मिलकर तुम्हें बड़ा किहा है। बड़ी बहिन हम तोहार हुई, एकदम छोट बहिन घतन दुलार तोहार करी के बाटा, दोनों भाईवा जान छिड़कते हैं तोहरे पे। लेकिन कहा नहीं बाटा, दुलरा मुलार होते हैं, मनई दुलरा मुलार, वैसा तो दुलरा मुलार होई का है, नाक कटाई भविच्छिनियम नाक कटाई। हाँ, नहीं तो। ये दीदी, हम रमेश का छोड़ का नाई जाब रे दीदी, नाई जाब। दीदी, तोहका तो मालूम बाटे, केतना सुंदर है लड़कवा, केतना सुंदर, काहे ना हमार बियाह कराई देते? दीदी, मानित है, मानित है, घर में तोर ज्यादा चलत है, यही के नाता तोहरे आगे हम हाथ जोड़ित है दीदी, तोरे गोड़े पड़ित है। माई दादा से बात करे, कर माई दादा से बात। आ कह दे हमार बियाह रमेश से कराई दे, फूटी कौड़े ना दी है दहेज वहेज, लेकिन बियाह कराई दिया है। वाह बहिनी वाह, बियाहवा करबू, यतना करे के बाद माई सधानियो नहीं अबहिन बियाहवा करबू, आय? तोहरा जीव का तसल्ली नहीं पड़ा। या कल्लू, कल्लू बाबू, जाई कला यलता स्वटा वटा ता मार देतन कपार फूटी जाते माई का। जाई दे या पुष्पा बुआ, जाई दे, वनिका जवन जेरा कहल करा का कराई दिया। बुआ बस तू ना जाओ, अगर तू चली जाबू ना त हम पढ़ाई लिखाई रख देबै ताखा पे, कहिया जाबी नाई पढ़ाई। ऐसन ना करौ, अगर पढ़बौ लिखबौ नहीं तो आगे कैसा बढ़बौ? ए हमारे कल्लू बाबू, पढ़ाई लिखा जाओ। अब ऐसा कवन कई करे घर का मनई हुई, मेहमान ही रहन, अब मेहमान चार ही दिन का हुआ थे हाँ बच्चा, हमें जाए दिया हमारी हीरावा। का हुआ तेरा कलुआ? आय काहे तारुआ बती बाटे? या कलुआ। या दादी, दादी, कह दा पुष्पा बुआ ना जाए, दादी ना जाए। अगर ये चली जाइए तो हमें नीक नहीं लागी दादी, तनिक नीक नहीं लागी। पुष्पा बुआ केतनी नीक है दादी, देखा। अब तू तो कहती रही, कहती रही कि चाचा बियाह कराइबू पुष्पा बुआ के। अगर पुष्पा बुआ चली जाई है तो हमें नीक नहीं लागी। तोरे कहे का मतलब बा बाटे कि अनहरा दोनों जाती ही? हाँ दादी, जाती ही पुष्पा बुआ रुआ कब दादी। या पगलू, जाती बाटी ता जाई दिया। कवन कही वनका बापा घर दुआर हुआ, तोहरा बापा घर दुआर हुआ, तू गोड़ फैलाई के रहो, वनका लोग थोड़ी ना रही गोड़ फैलाई का। जाई जा जाती हैं, या नहीं तो हम तो चाहते रहन कहिए चली जाए। देखा पुष्पा बहिनी, गलत ना समझ्यो। पहिले जवन हम कहे रहेन, हमरे बेटा से बियाह कर लिया, बहिनी उ कुल के बारे में भुलाए जा, भुलाए। अरे, रात ही गए, बात ही गए, कौना बात की नहीं, कौना जरूरी है कि हमरे बेटउआ के लिए तू ही नीक हियो? अरे, तुहूँ से नीक नीक बिटिहनी लगी पड़ी है दुनिया में, हमरे बेटवा का बियाह करे का पीछे। त बहिनी, कौनो जरूरी नहीं बाटे। आ जवन किहे रहन, कहा सुना माफ किहो, ठीक है? चच्ची, कौन मेर का बात करती हूँ? कौने किस्म का तू बात करती बाटे? जैसे लागत है तोहरे छाती पे हमरे बुआ जी बाटे ने, बुआ जी। देखा बहिनी, तोहरे लोग गलत मतलब ना निकारो। हुआ हमरे बिटिया का नंद, यही के नाते इतना दिन बर्दाश्त किहन, लेकिन हमें हमार इज्जतिया बड़ा प्यारा है। इज्जतिया अगर हमारी, हमरे बेटवा के वजह से, हमरे पतोह के वजह से, बिटिया के वजह से गवायनी, तो उनका लोगनी का मुआई देबे। बहिनी, तो वैसा भी तोहरे लोग कहाँ हमरे खानदानी का हुआ, कहाँ हमरे घर का हुआ। जाओ, जाओ, या पुष्पा बहिनी, चली जाओ, वही तोहरा भलाई बाटा, हमारा भलाई बाटा। चच्ची, उम्मीद तुमसे नाई रहा। मानित हमार बहिनिया नासमझ बाटी, गलतिया कई दिहा बाटी, लेकिन तोहरे नजरिया में तो हमरे यस गिरेन, यस गिरेन कि अब कौनो वैल्यूए नाई रही गए। चच्ची, अइसन बात ही नाहीं है बिटिया, हमार दिमाग सटका रहत है। कबा हम केहू के एतना नीक समझ लीत बाटे, लेकिन कबा कबा हमार आँख खुल जात है, हम कुल फरियाए लागत बाटे। एही के नाते तोहरे पचन से कहित है, जवन कह्या रहन कबऊ, गलती वलती हमसे भय रहा त कहा सुना माफ किया। अब जाओ, जाओ, कौनो जरूरी नाहीं हमार पतोहिया आई भेटाबू तबई जाबू। जाओ, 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 चली जा, सौकेर है बहिन। जाओ, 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 चली जाबू बिना हमरे पतोहियन के बताए ना, त वनहन के लिए फायदा बाटे, तोहरे लिए फायदा बाटे। हमार पतोहिया जानी नहीं पइहैं, दुखी ना हो पइहैं। आ तू अपन खुशी खुशी अपने बहिन का लइका निकरी जाबू। जा, आई अपने बहिन तनी बार समझाई लिया, वैसा भी कौनो भी लड़कन के चक्कर में पड़ी ना जाए। हाँ, मानित है जवानी चढ़ा बाटे, अरे हुड़दंगा त मरबे करी। हाँ, देखा चाची, हम प्यार किया हन, गुनाह नाहीं किया हन, तो ऐसा हमार बेइज्जती नाहीं कर सकत बाटियो, जानियो। ए बहिनी, जो तोहरे उमर का रहन ना, या तोहरे उमर का कारण, तोहरे उमर का होत होत हमार बियाह होई गए रहा। हाँ, दू ठो लड़िका हमरे होई गए रहीन, तोसे छोटा रहन, 16 साल का रहन, त बेटाने हमरे पीछे पड़ा रहती रहीन, 16 16 ठो। यही के नाते तुमसे कहित बाटे। का तू हमसे कहत बाटू? का तू हमसे कहत बाटू? हम त एक्का बेटाना के पीछे पड़ेन, एक्का बेटाना हमरे पीछे पड़ा। हमसे गई गुजरी त तू बाटू, हुरुदंगा त तू मचावती रही ना जवानी में अपने। तोहरे पीछे 16 16 बेटाने पड़ा रहती रही बुढ़िया टुढ़िया। आज घड़ी तू हम यस वस बोलती बाटू बुढ़ंडा। देखा, ऐसा तू हमा बोली नाहीं सकती बाटू। हमरे बिटिया के नंद हुआ, एके मतलब ही नाहीं बाटे। छूट है, छूट कुछ बोले का है। हाँ, नहीं बोल सकत बाटे। यतनी मीठ मीठ बात बोलती है, जैसे लागत है करेजवा समाई लेबू, लेकिन तनी घड़ी में जहर घोलती है, जहर मनइन के कानिया मा। अरे तोहार आवाजिया सुनित बाटा ना, त ऐसा लागत बाटा हमरे कनवा में का तीर मारत है, तीर। बूढ़ा टूढ़ा, बूढ़ा टूढ़ा, बहुत तू फुसलामी आ गया है, यू नहीं? त तू हम बर्दाश्त करत रहन, भौजाई लोगन के वजह से और अपने दीदी के वजह से, नहीं तो फिर जान जाते हो। तोहार बिटिया तू दोनों जनी ना अक्का साचा में ढारी है, अक्का साचा में दोनों जनी का, तीनों जनी, चंपा बसंती, वनहरा कौनो दूध का धोई नहीं है। हाय देखाओ ताता, हाय देखाओ, तनिका इज्जत नहीं है हमरे बिटिया निका करे घरिया। अरे तो अपने बिटिया के ना हम तलाक लेवाई लेबै, जानी जाओ। कौन कही तोहर बिटिया हमरे घर का भला का बस सोचे है। आ तू त बिल्कुल नहीं सोचा है। इही साल का बरहमास बिटियवन के अपने नैहरवा बैठाए रहत बाटू। कवन जरूरी है, कवन जरूरी है तोहरे बिटियन का हमरे घरे? तलाक लेवाई लिया, चाहे जवन मन तवन कराई ला, छुट्टी छुट्टा कराई लिया। हाँ, नहीं त। चुपाई जा रे, जतना नहीं बोले के चाही, बड़ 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 बोले है नानी हमारी। एतना जब बोलबू, त जानी अब बेइज्जती होई माई दादा का, कि कैसन संस्कार दीन है अपने बिटिया का। आ वही माई दादा, उनका लोगन के अकलिया में गोबर घोरा रहा। हाँ, नहीं तब छिटकी पड़ा रहा आँखी में। पता नहीं का दिया कभी आके हमरे दुनो भावन का जिंदगी बर्बाद कर दीन है। वनरा चारा मिला मिली का। हाँ, नहीं तब। ई गंगारामा के बिटिया वही जवानी बाटी। जैसे ई है, वैसे एकर बिटिया है। वनरा दुनो छाड़ बादिन बाटी। हई how बाई how. माने हम प्यार काउ किहन, हम्मे देखा दादा का बोलत है काउ, तनिका इज्जतिया नहीं बाटा। मने एका बुढ़िया टुढ़िया कहे चाही बहिनी चमेली, ऐसा ना करा, नहीं करे के चाही, ना काटी माई दादा का, लेकिन काती हुरदंगा मारी तो बाटा हुरदंगा, हमरे जवानी चढ़ा बाटा। ए बुढ़ंडऊ, तोरे इज्जत से बोले का ढंगी नहीं बाटा, ढंगी। बादारा नहु छार बदिनियऊ, तू ऐसा करमवा कियो बाटियो, या नहीं त जवानी त छरछरात बाटा तोहाई। मने एक जवानी जरत बाटा कि टकलुआ के फसाई लिहु दादा। फसाई नाई लिहु सासू अम्मा, फसाई लिहु। हाँ, उहे हो पतोह रानी, मने अनिका लोगन का हिम्मत देखा, ऐसन ऐसन अकेले मम्मा बोलत ही, अगर हमार पतोहिया ही बतिया सुन ली है, त काव कही है, काव कही है दादा, देखा। करिया कुकुटाई, कब से ही हमारे पीछा ठाड़ी बाटे दादा। ए सासू अम्मा, ठाड़ी त हम तब्बे से हयन, जब से तू दतवा चिदवरिया रही हो। सासू अम्मा, तू कौने कौने मेर का भाषा के इस्तेमाल करत बाटे हो? ऐसा बोलबू मेहमान से, ऐसा बात करबू, तोहरे तनिको नहीं ढंग है बात करे का, हाँ? ए जीजी, जीजी हो, इनका ना समझाई दिया तनिक भरी, मेहमानन का ये इंसल्ट करत बाटी। अरे पतोह रानी, इंसल्ट माने का होती है? अरे सासू अम्मा, बेइज्जती होती बाटा, बेइज्जती। तू काहे बेइज्जती करत है दुनो जनी का? आय, काहे करत बाटे बेइज्जती? सासू अम्मा, तू गई है बुढ़ाए। अब जब बुढ़ाई गई है, त एक किनारे खटिया पड़ी रहा, दुई कवर खाबे खाई लिया, कपड़ा लत्ता पहिन लिया, ढेर हमन का मामला में टांग नहीं अड़ावा। हो दादा, एनहरे तोका कवन घुट्टी पियाई दी है, घुटाई दी है, कि एनन के वाली त करत है। हम नीका त कहिती है, कहि दे एनन से चली जाए, मने बेइज्जती एतना कराई है, अबहीं नहीं तसल्ली मिला है का, अबहीं और हमन का नाक कटाई है। ए हमारी भौजाई लोग, भौजाई लोग, ये कहत हम छार बादिन होई, हुरदंगा मारित बाटा, हमरा जवानी चढ़ा। यतना बेइज्जती करक चाही मर मेहमाने का, करक चाही? कौनी किसिम का इंसान तोहरी सास हुए? हमन का पास दिल नाई है, हमन का नाई बुरा लागत है? जैसा ये सोचती है वैसा इनका बिटिया सोचती है। तीनों मिली एक सोच कहीं, तबै तो हम कही एतना नीक के रहत है भौजाई लोग नैहरवा मा। ससुररिया में एक दिन नाई कटत वनिका लोगन कई नीक, कई नीक। आज पता चलत बाटे, माई प गई है अपने माई प दुई का दूनो। ये नाई है छहर बादिन, यानी का बिटिया नाई है छहर बादिन। अरे बाबा ना, क्या कहा था तोहरा लोगन का जाए का? हमरा तो नाई कहे ना। अरे नाही, नाही भौजी, अब हमन के जाए के परी। केतना दिन तोहरे लोगन का घरे रहबे, तोहरे लोगन का कपारी पर बोझी बनी का? भौजी हो, तोहरे लोगन का जीव के जंजाल होई का होई। अब हमन का जाई दिया। नाही बुआ, हम नाही जाए देबै तुहैं, नाही जाए देबै तुहैं। ए कालू टंटा चुरू काई पूती, ए नाती पोता तू हमार हुआ कि वकर हुआ? यहरे ना, अरे यहरे, बड़े आ बाटा, नाही जाए देबा बुआ, नाही जाए देबा है। बड़े बुआ वाली करे है आओ। हाँ, त का गलत करत है? का गलत करत है? बूढ़ा बूढ़ा तोरे बड़े बाते आवत बाटा, जानी जाए, अब तारी इज्जत हम बनाई देब है। गलत करत है, मटकना तोरे लिए हम गलत है। एनरे दूनो बहिनिया सही बाटी, सही। या मटकना तोहारी सास हुई सास, तनिक इज्जत से बोले। ना का कुल जगह ही तू तोहार बिटिया कटाई देती बाटे। वह लड़का लोहरी हुआ या बहिनी, दिमाग ही नहीं काम किया। मने वही गलती वनसे, त तू ढिंढोरा पीटबू, आई बगरबू घर से अपनी। करे गुगटाई तो की लड़का लोहरी लागत है। अरे 20 साल का होई गई, 20 साल का, 20 साल का लड़का हम नहीं देखन कहूँ। ये लिए ना, तोहार लड़का खाली लड़का हो, भले 50-50 साल का होई चाहे, बूढ़ा टूढ़ा, दूसरे तू काया बुझबू? ए पुष्पा बहिनी, जाए के नाई बाटे, अगर गई ना त फिर नाराज होइ जा, बात ही नाई करब तुमसे। हमरे पठइबी अच्छे से तोहरे लोगन का, जानियो, हमरे सास के बात मानव ना। हाँ, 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 ना माना हमारी बात, हमारी बात त कुकुरा के पाद हुई ना। हाँ, और नहीं तो का। का भई अम्मा, का बात है, ऐसा काहे ठाड़े बाटे? ऐसन लागत है कि जैसे केहू का शिकायत करे आए है ये। का अम्मा, केहू को रहन लेके आए, हमार लड़िकवा कुछ कहे आइन का तो का? हाँ? यहाँ के मोती का छिछलियदर किया बाटे। तोरी लड़िकवा कुछ नाई किहिन, लेकिन तोरी नंदिया ना हम्मे चैलेंज करत या, चैलेंज। उ हमरे मोटकी पतैया का है, आ ललकी दखिनैया का है, चहीती बनी है, चहीती। अब एकर मतलब का है? अरे उ मोटकी गदहिया कहती नहीं बाटी, फेवरेट, त उहे फेवरेट भई हवन अरिया, फेवरेट। हाँ, नहीं तब हम कही थी बिटिया रानी मनन का बैलाई दिया, नहीं तोहरे लोग नंदुआ भुलाई जाइए, वनरा तीनों कतैया भतारी काटी ने, वनरहिन के अपन सगी सदरी नंद बनाई ली हैं। देखती बाटी, एक कवरी खाना नहीं खवाई है हम्मे, सबेरे साँझ होई गए, वनरहिन का पीछे लगी है, पता नहीं कौन घुट्टी पियाई दिया है। अरे वनिका लोगन कहीं ना, हम मना कहत ही पटक पटक की मारी। काहे अम्मा, पहिले तही त मनन के आगे पीछे घूमती रहे, अरे हमरे बिटियन से निक तोहरे आई, हमरे बिटियन से निक तोहरे आई। देखा बिटिया, पहिले हम्मा वनरे पसंद रही, लेकिन ये अपन इज्जतिया गवाई का केहू के हम पसंद नहीं कर सकी थी। अब वन्हन से ना हमें कौनो लेना देना नहीं है, तोहारी नंद हुआ तू बुझाओ, लेकिन हम मोटकी ललकी दखिनैया से दूरे कर, वन्हन का दूरे, चाहे अपने सास के लगे फोन लगाओ, ससुर के लगे फोन लगाओ, मरद के लगे लगाओ, जेठ के लगे लगाओ, लगाओ फोन, अब वन्हन से कह दियाओ कि वन्हन का बुलाई लिए। अब और बर्दाश्त करबे नाई हम। हाँ, बहुत बर्दाश्त किहन। हाँ, नहीं त इतना त अपने बिटिया के हम बर्दाश्त नहीं किहन, जतना नन त करे के परत बाटे दादा। हऊ जन पुष्पवा बाटे, ओकर त बियाह करावे के हम ठाने रहन अपने बेटउआ पे, लेकिन अब नाही। जब छोटकी बहिनी ऐसी है त बड़की पता नहीं कवन कवन रंग रलिया मनावत होई ताता। लेकिन अम्मा, अगर मोटकी ललकी दखिनैया के पता चली कि हमरा कुछ किया बाटेन, त उन्हरे बहुत भयानक गुस्सा है। अम्मा जनते आई वनन का गुस्सा, अगर वनन का गुस्सा आए त इज्जतिया हमन का बनाई दिहा, बनाए। वनन का हम संभारी लेबे, लेकिन तू पहिले फोन लगाई के अपने भतारे लगे बताई दिया, कह दे तोहारी बहिन ई मेर का काम की है। अब देखो तोहारी भतार जब गुस्सा है ना, लगइहा अपने माई दादा के लगे फोन, उनका लोग खामखाही जौन हमन का परेशान किया आई ना, उन्हन का माई दादा उन्हन का छोड़िहैं नाई। ये अम्मा जौनी मेर का तू बात करती हो ना, हम्मा यकीन ही नहीं होती है। हाँ, नहीं तो। अरे, चमेलिया मानी था गलती किए हई, लेकिन इतना बुरी नहीं है हमार नंदिया, जितना तू बनाई हो। गाँव भरिया मा सब उन्हन का तारीफ ही करत बाटे। बच्चा, चाहे क्या तारीफ ही करे, चाहे बुराई करे, हमसे कौनो लेना देना नहीं है। अब देखा, जानबूझ के कोल्हाड़ी से गोड़ी थोड़ी ना मनई काटी, हाँ? जानबूझ के कोल्हाड़ी पर गोड़ी नाई दे मारी। जब जानी था दुइ दो बिटिया हमरे खुदे हई जंजाल जीव के, जेका संभारे के परत है, त जान बूझ के कुआं में नाई कूदे, जब फिर से नाई वनहन क लइके आइब अपने घर, अपने बेटा बियाह कइ के। हाँ, नहीं त अब यहाँ बियाह के हम सख्त खिलाफ बाटेन। अगर गलती से भी केहू कराइस बियाह, त वनका लगन के बैंड बजाई देब बैंड। हमारी मरा मुँह देखिहैं और कुछ नहीं। तूसे जवन कहे हैं, वतने भर किया, नहीं त नंदियन के साथ साथ तोहरा दुनो बहिन का ना विदा किहन, त कहे अम्मा कहे काव रही। मने जान बूझ का बहिनी, ऐसा केहू कुल्हाड़ी पा गोड़ी मारी या कुल्हड़िया लइका गोड़वा पे मारी? मने देखा, एक्कै ठू हमरे बेटवा बचा बाटे, लास्ट हमरे आँखी का लुकुड़ी। अगर नीक पतोह नाई लइबा, त कैसे काम चली? हमार बेटवा कही, माई हमार जिंदगी तबाह कइ दियो। ए नहीं त कुछ हुआ वैसा बियाह नाई होई देब अपने बेटवा का। ए जान बूझ के अपने बेटवा का हम जिंदगी तबाह नाई करब, छिछोरी छिछोरा से बियाह कइ कइ। ओ मटकी, मटकी, कहाँ है? ए मटकी, कहाँ बाटे रे? खाबो अभी तैयारी भई कि नाई? अरे बनइबू माई लोग कि नाई खाबा? ए बहिनी लोग, भैया लोग, हमारी अम्मा तनी अइता भड़की हैं। अगर वनहन का बइलइबा नाई बहिनी अपने नैहरवा से, त फिर हमरन का नाई ठिकाना लगी। हाँ, जाइत है अपने दीदी कहिया रे, दीदी से कहित है, कुछ तिकड़म बिकड़म करव, नाई त फिर जानती नाई हम। अम्मा भड़की है जे एक्कै बेरी, हमन का पत्ता गुल होई जाई गुल। रुक जा अम्मा, हमहू आइत है। हाँ? ए हमार बड़की भौजी, बड़की भौजी हो। तुहा त मालूम है ना भौजी, हमारी तनिको गलतिया नाई, अगर गलतिया करबो किहे त हमार बहिनिया किहे हई। तब तोहार बूढ़ा ऐसन मेर का हमरा संघरिया सुलगवा करत है, जैसे लागत है वनका हम दुश्मन होई, दुश्मन। वतने ऊपर हमा उठाए के बैठाया रही, अचानक भद्द से भुइयां ढकिया ले दीही, पटक दीही। ना रोवा, वनिका कुछ कर्या न कर्या, कुछ नहीं हुआ वाला है। जानियो, चुपाई मार ले, चुपाई। नहीं, बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, तोहरा तीनों जनी का मालूम बाटे, मालूम बाटे कि हम कबो ऐसन कदमवा नाई उठेबो। हमार बहिनिया पता नहीं कैसे कौने का जालम फंस गई, उ ऐसन नहीं रही। यतनी बड़ी होई गई, लेकिन आज तक कवर हानि नहीं कर दी। और आज तक का हमरे माई दादा के, हमन के काने में, टोला पड़ोसी काने में यक्का बात ऐसन नाई सुने कई मिला बाटे कि फलाने के बिटिया यस, फलाने का बहिनिया यस। हे हमारी भौजी, अब हम का करी भौजी, का करी? तोहार बूढ़ा त हमें बहुत नीची नजर से देखती है, जैसे ही लागत हुई कि हम उनका नजरिया में कुकुर बिलार हुई। इतना नीच बाटन हम भौजी। ना रोवा, रोवा ना, तोहार आंसू देख के देखा भल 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 हमरा आंसू गिरा था बूना के बूनी। रोवा ना, ए पुष्पा बहिनी, हमरे बूढ़ा कई ना नजरिया नहीं बाटा परिखा का मनई निकाय। जे हमरे लिए अच्छा रहत, हमरे बूढ़ा का बुराई लागत है, बुराई। हमा मालूम है तोहार तनका गलतिया नहीं, अगर तू जाबू घर से ना त हमरा चली जाबे। बूढ़ा यही के नाता तुम्हें बइलाए नहीं सकती है, जब तोहारी मन कही तब जायो हमरे घर से। आ नहीं तो बूढ़ा केतना दम, एतना वनिका हिम्मत होई गा है कि हमन के होते हुए तुम्हें बइलाई दी है। ये बहिनी पुष्पा, पुष्पा हो, तोहार गलतिया नहीं, अगर गलतिया चमेली के है ना, तो चमेली का बूढ़ा कहाँ चली जाए अपने घरे? तुम्हारे काहे उल्टा सीधा बोली, ऊट पटांग बोली? ना बोलब, ना बोलब, वतने हमार सासू अम्मा अपने आप के हम बनती हैं हम, लेकिन हमहू नहीं दिखाई देब, हम उनसे नहीं है तनिका कम। ए बहिनी पुष्पा, मानित है हमार बूढ़ा ऐसन बोली, लेकिन अब का कह सकित बाटा, बूढ़ा हमारी गई है बुढ़ाए, आ जब बुढ़ाए जाता मनई, तब वनिका अकिल नहीं बचत बाटा। ए, हम का बोला था, का नहीं, लड़िकन के माफिक होई जाती हैं, लड़िकन के माफिक। वनिका बात जब दिल पर लियती रहबू ना बहिनी, त जिंदगी जी नहीं पैबू। अब तोहर बियाह शादी होई जा, तोहर बूढ़ा हमरे बूढ़ा गतन मिले, त तू दिल पर बतिया ले ला बैठबू। कैसे? आ, कैसे घुसकी? ए भौजी, चाहे कुछ घुसका चाहे ना घुसका, लेकिन भौजी तोहार बूढ़ा ऐसन नहीं बोले के चाहिए नहीं ना। ऐसन काहे तोहार बूढ़ा बोली बड़की भौजी? हमारी कौनो गलतिया नहीं है, फिर हम ऐसन ही ऐसन बोली सुनी। अरे बहिनी, इतना इतना बात जो हमरे दिल पे बैठी ना लइका, तो जितना तुम्हें नहीं हमार सासू अम्मा सुनाई है खरी खोटी, उतना तो दिना भरे में दसन बार हमन का सुनावती है, दसन बार। अगर ई तोहरे गतन हमन का दिला होत है, त दिना में ना दसन बार हमरे रोवतनी। हाँ, खाना नहीं हजम होत है। आ जानत है जौन शरीरिया मोटान है हमार, मोटान खाए पी कर, अबली की एकदम मुँह होई जातनी झिंगुरी। हाँ, नहीं त सुखानी लकड़ी होई जातनी। ए बहिनी, हमरे बूढ़ा के जब बात दिल पे लिए लागियो ना, त फिर जानी जा, जानी तोहरी सामत या कालिया है। ऐसन मनइन का बात दिल पे नहीं लई जाते। अइसन मनई का नाई जीजी, हम तो अपने मनसेधू के बात दिल पे नाई लीत है। हमा मालूम बाटे कौनी किसिम का भाई बहिनी है, या मालूम बाटे। खाओ पियो मौज मस्ती से रहा, लड़िका पाला आपन, अउरी का चाही? हे बहिनी पुष्पा, तुहें तो हमरे घरे रहे के परी। अइसा बूढ़ा के भगाया तुहें हम जाए नाई देबे। जब तक तोहरे लोग अपने मर्जी से जाए तैयारी ना होइ जाबू, तब तक जाए नाई देबे, चाहे जवन मना तवन होइ जाए, हाँ नाहीं तो। देखो, न तू केहू का खाया है कर्जा कुआ में, न हम खाया हयन, त काहे का डराई? हाँ, सही कहती हमार ललका जीजी, चाहे वो हमार हुए बूढ़ा, चाहे वो हमरे बूढ़ा का माई, हमरा केहू से काहे डराई? लागत है हमारे अम्मा कुछ ज्यादा ही बोल दी हैं पुष्पा बहिनी का। अगर ये गई अपने अम्मा से शिकायत कइ दी, त हमरे कहूँ गए नी ससुरारी, त हमन का खैर नाई। आखिर मा अम्मा हमार का करे चाहत बाटी, हाँ? हमरे ससुररिया वालन का नाराज करे चाहत बाटी। कही तो है अम्मा, यहीं हमन का रहाई दिया, यहाँ ना रहे तैयार होती है। कही तो घर में दे दा जगह, हिस्सा बखरा नाई दियती है, ना खेते खरियाने में हिस्सा बखरा दियती बाटी। अब चाहती बाटी ना कि हम जाई ससुरा, आ जा ससुरा में ई सब बीज बोइहैं जहर का, त गुस्सवा हमार सास ससुर हमरे ही ऊपर तनी करिहैं, हम ही देखत आ गई हैं। हमरे अम्मा कुल गलतिया हुआ हमरे अम्मा का, और हमारी कानिया के भरी हैं कि जा पुष्पवा चमेलिया का बैलाए, जा बैलाए। कौने मेर का किसिम का कौने महतारी हुए हमार। माने बहिनी कौने किसिम का हमारे अम्मा हुए। एक ओरी न हमन का भला सोचती हैं, आ एक ओरी न हमन का भला सोचती हैं। माने बहिनी दूनो वचन आई हमन का भला सोचती हैं हो। नाई बहिनी, अइसा नाई काम चले वाला है। पहिले हमें दूध का दूध, अब पानी का पानी करे के परी। पहिले अम्मा से बातें करे के परी। वहाँ अम्मा हिस्सा बखरा दिया खातिर नैहर में तैयार होइ जइहैं, तब अपने नंदिया के बैलावे खातिर हमरे तैयार हुआ पाए। नाई त हमन का ना यही ठिकाना लागी, ना वही ठिकाना लागी। हाँ, ना घरी का रहबी, ना घाट का। बात तब कुछ बनी जब हमारी अम्मा दीहैं हिस्सा हमें बाँट के। भौजैया कहाँ है बहिनी? हाँ? कहाँ है चंपा बसंती? वनिका लोगन नाई तुहे समझाई बुझाई, नाई अपने अम्मा का बोली डांटी। या हमारे भौजी, तू ढेर सोचती हो, तुहे का लागत बाटा वनरा दूना हमन का वाली करी है। वनरा जब से बियाह बा बाटा भौजी, कब हमन का वाली नाई के आई, आज काया करी है। हम त कही थे कबो कबो हमरे भावन के जिंदगी तबाह होई गए। जैसे बाटी ना तुहारे बूढ़ा बुढ़ापा में, वैसे वनरे जवनिया में बाटी, जवनिया में। बुढ़ापा में आवत आवत पता नहीं कवन कवन कांड कर ढरी है दुई कई दूनो। हम त इहे कही था भौजी, अइसन भौजाई सात दुश्मन के न दे हमरे भगवान, सात दुश्मन के। का हम यतनी बुरी बाटन दादा? हाँ? ए जीजी, जीजी, हाँ, अइसन वइसन होई गा जवानी ना, बूढ़ा के हम माफ नाई करब। जाई की बाटइ ना, हई बैगवा हम घर में रख दिया बाय। अउर जवन बाटी हमारी बहिन पुष्पा, जाए तैयारी किया है अपने नैहरिया, हम जाए दिया बाय नाई। हाँ, ये हमार भौजाई लगा जाए दिया जाए, तोहार बूढ़ा कहत ही कि हम ऐसा कहत रहन अपने बेटवा के बियाह करावे, तोरे लोगन के घतन मेहरारू से अपने बेटवा के हम बियाह कराइबा बिटिनी से। तोहरे लोग हमरे बेटवा का कानी उमरिया बराबरी नाई हियो। ए भौजी, हम कहूँ कहे रहन कि हमन के बेटवा से बियाह करबा, वो नहीं तो आए के हमरे पीछा पड़ी रही। लेकिन अब देखा का से का बोलती ही। भौजी, हम कौनो शौक नाई बाटा वनके बेटवा से बियाह करिया कर। कहाँ वनके बेटवा, कहाँ हम? अच्छा, हमारी बेटवा नाई तुम्हें पसंद? आ नाई पसंद है, ना पसंद रहे दाई जरा कई पूती, तुम्हें कौन कही अपने घर का पतोह बनाइबे, अपन पतोह बनाइबे। उ हमार छोट बेटवा है। हाँ, नहीं तब सही त कहेन, हमरे बेटवा के कानी उमरिया बराबरी नाई बाटे। आई के हमरे पतोहियन के अगवा रोवती है, मगरमच्छ के आंसू बहावती है, हमा बुरा साबित करे चाहती है, बुरा का? हाँ? अरे सही है, सही बात है। हमार बिटियावे कहती हैं, "तुम्हारी माई नाई नीक, तू नाई नीक।" बतिया हमार बिटियावे सही है कहती हैं दादा। ऐसन बिटिहनी जब हमरे घर का पतोह बनी के आई, त हमन के ना सामत आई, सामत। हालत बिगाड़ दी बहुत ज्यादा। घूरत बाटे रे घुघटैया, का घूरत बाटे? मने हम का गलती कहनी? तोहरे लोगन का माई लोगन का लागत होई ना, हम गलत करित बाटे गलती। यतनी नीक नीक पतोह हम चुने बाटेन, हम यका चुन के लाई, बादी का हमरा, हमरे बेटवा का तोहरे लोगन का नानी जुअड़ाई ना जुअड़ाई। मने देखतिया आज कहकर बहिनी यस किहिस, बिहान का इहा गुलछर्रा उड़ाई, हमरे घरे आई का बियाह कइले अब हमें कर अपने बेटवा से, बिहान का दूसरा मरद का पटाई। देखा चाची, हम नाई कही कि हम तोहरे बेटवा से बियाह करबै, लेकिन चाची तू हमारे इतना बेइज्जती नाई कर सकती बाटे। ए चाची, तू ही बतिया छेड़े रही हो, हम ना तोहरे बेटवा के जानी आ ना पहचानी। हम काहे करबे तोहरे बेटवा से बियाह, काहे करबे? तोहरे बेटवा खतन 10-10 बेटा ने हमार बापा ढूढ़ी ढूढ़ी रख्या है। हाँ कहि दी, अब तोहरे बेटवा से लाख गुना अच्छा हमार पापा हम खातिर बेटा ना ढूंढिहैं। बस हम बियाहवा नहीं अबहिन करे चाहित, अबहिन हमार उमर का है। जाती जाती है, इनका उमर नहीं है। हाँ, मने देखा बहिनी, बियाह हुअती जाती बाटी, लेकिन अबहिन उमरिया नहीं इनका भा बाटा है। अरे लागा वही तोरे माई दादा का है, तोरे माई दादा के लागा। देखती बाटी, हमरा रहे आठ आठ लड़िके, हमहू कुलिन का कइके छुट्टी पाइ गए। खाली एक ठो हमरे बेटउवा बचा बाटा, बेटवा हुआ, बेटवा, बिटिया नहीं हुआ। चाहे 4 साल बाद ओकर बियाह करबे, केउ बोले डांटे वाला, सुने वाला, जांचे वाला नहीं बाटे। हाँ, नहीं तौ। मने जमाना कहाँ से कहाँ पहुँच गया, तू अबहिन बिटियवन का नीच समझती हो, नीच। बूढ़ा टूढ़ा, तोहरा चार चार बिटिया हई, तू अपने बिटियवन का ना जोड़ियो, हम्मा का जोड़बू? अपने पतोहन का ना जोड़ियो, हम्मा का जोड़बू? अरे दादा, अरे दादा, अरे बाप, अरे दादा, हम मर जाब। हमरे आत्मसम्मान का ठेस पहुँचाइस है, हम्मै ताना मारिस है, अरे दादा, मरि जाब। बस करा सासू अम्मा, अबे केतना नौटंकी तू करबू? सही कहत बाटी जीजी, केतना नौटंकी करबू, नौटंकी बजाऊ? तब हम कही बिटिया इतनी कलाकारी काहे है, इतनी नौटंकी बाजी काहे है? अरे कुल महतरिया से पाई हम, महतरिया से। वरासती मा मिला बाटा महतरिया से, बिटियवन के कलाकारिया काहे? हाँ, जब महतरिया इतनी कलाकारी बाटी, तब का कह सकित बाटा और कुछ हमें? हैं? त ललकनी दखिनहिया आज के आवल बिटिहनी खाती अपने सास का बोलत है, सास का। ए हमारी सास, आज के बाद पुष्पा बहिनी के और उल्टा सीधा तू बोलियो ना, त जान जा तोहर हम कह देबै सासती। हाँ, नहीं तब कम मत समझ लियो का हमनी का। अरे दादा, आज के आवल बिटिहनी खाती भतारी काटेनी गबधारी कब फरवे। मनन का साइड लेती हैं, बदारा नवे, हम्मै का से का बोली रे दादा, हम मरी जाब, हटटिया की आई। हेलो, हाँ, मिलत बाटा गैसवा कि नाही? हाँ, गए बाटे हमरे झिनकुआ के पापा। नाही बहिनी, मिला नाही है। बेचारू दौड़ दौड़ के परेशान होइ गए, या तो चिरई टांगिया से है। हाँ बहिनी, हाँ, ए बहिनी, माई कैसे ही, ठीक बाटी ना? हाँ, हाँ, माँ ठीक है। या गैस नाही मिलत बाटा, चूल्ही पे बनावे परत है खाना, चूल्ही पे। जाना जब ठंडिया नाही रही का बाटे, गरमी आई का गरमी। ये गरमी में कैसे जरे मरे मनई चूल्ही पे? अब यहाँ तो धौका चली धौका, चूल्ही पे कैसे खाना बनाए मिली? हाँ? पहले मनई से जुगाड़ किहे रहत रहा, घेरे छाने फूके रहत रहा। अरे बहिनी, मतलब कि हमरे कहे के मतलब बाटा, चूल्हा खरती अलग से झोपड़ी ओपड़ी बनाए रहत रहीन, टाटी बान्हे रहती रहीन। हाँ, नहीं तब अब जब से गैस आ हा, किचन बनाई लिहा मनई, किचन, किचन में खाना बनाते बाटे। हमरे ऐसा मुहारा दुआरा पर जब मन कहा था चूल्ह बनाई का खाब बनाई था, नहीं तो गैस बनाते बाटे अब हमरे खाब। हाँ, अरे भले गाय गोरू है, वैसे लेके आओ, कंडा लकड़ी बाटे, लेकिन कब तक मनई जरी तपी चुल्हिया पे? जब ये रहत बाटा फैलारा, अच्छा रहत है सब कहे, तब बनावत है मिलजुल के सब चूल्ही पर खाना। नहीं तब फिर जानत ही नहीं हमरे घर का मनई कितना हालत खराब रहत है खाब बनावत के ना, कि का बताई। नहीं बनौती खाबवा, कहत बाटी, अरे हम खाबे बनइबा दादा, केहू के हाथ में मेहंदी लाग रहत है, केहू गोड़ में हावरी लाग रहत बाटे, केहू नहाए धोए का नया नया साड़ी पहिने रहत बाटे, कहिया ढोठाई जाई, ढोठाई चूल्हे पे खाब बनइबा। हाँ, अब हमही के जरे मरे के परी चूल्हिया पे अगर गैसवा नहीं मिली। हाँ, अउरी का, हमही पूड़ी छानब तबे छानी जाई, हमही तरकारी बनाई तबे बनाई जाई। का बताई, हमार त जियरा झाझर कई दिया ही, झाझर। या मटकाओ, जियरा झाझर ही ना होत है, करेजवा झाझर होती है। हे आवा, हे हरिया न आवा। मने यहाँ से बाहर तू दौड़ आई, अच्छा खाबे। हमारी मौसी कहीं हो, वहाँ गैस मिलत बाटे, हमार मौसा कहीं हो, वहाँ गैस मिलत बाटे, हमार दीदी कहीं, ए दीदी बहिनी का जवन है उ माई, ये हरिया न आवा, कहूँ नाई मिला, खाली खाली तो हमें दौड़ाई भाई। हाँ, तोहार जीजा आए हैं, कहत बाटिन नाई मिला गैसवा। अब का करी बहिनी, एक तो पहिले से अगा बरा बरा के हमार बुढ़िया रखती नाई। आ बड़ी नहीं चिंती, एक बेरी जब गैस बराई जाई बटला ना, हाय ता तीन तीन ठू, लेकिन भरा के रखती नाई। कहीं चूल्हा खाब बनावा, 10 दिन, 20 दिन, 30 दिन होई जाती, एक महीना तक के तब गैस भरावती है। आज घड़ी भर तीनों बटलवा भराए के रखा हुआ था, त काहे इतना परेशानी होत हमन के, काहे? लेकिन नाही, बुढ़ंडा अपने आप का बहुत हम बनत बाटी, आ हमन का गम में बोरी देती हैं, बोरी। ए जीजा का माई, ए, ये हरियन सुना हमार बतिया, अब हम दौरा भी नाही, तोहरे कहे हम कहाँ से कहाँ दौरिया बाटन, यहाँ चौराहा पे, वहाँ चौराहा पे, लेकिन कहूँ गैस मिला नाही। कही था मटका, अब हम दौरा भी नाही। एक त पातर दूबर है, न चाह न पानी, सबेरवा से दौरत दौरत, भागत भागत हालत पस्त होई गा हमारी। मटका ना तोहरा लोगन का तना शौकी लागी बाटे, त खुदा काहे न दौड़तिउ, काहे न दौड़तिउ? ठीक है बहिनी, रख त फोनवा। हाँ तो जीजा हमसे बाजत हैं, एनहु के अकिलिया तनी भर दुरुस्त कई दी हम। ए नहीं तो जैसे लागत है गैस सब खवावनी तो अकेले हम ही नहीं खाब, यानी का लगा निका नहीं खाई का मिली। हाँ, जल्दी खाबो मंगिया, जल्दी चूल्हा पे जल्दी खाना तैयार होत बाटे, टाइम नहीं लागत। हाँ, खुश रहा, खुश रहा, माई समझ के बोल दिया हो। ये, काहे ना मिला है गैसवा? हाँ, काहे ना मिला? अरे, ये हमरा छोटका मूड़ का केतना, केतना बोझ तोहरे लोग रखबा? हाँ, लकड़ी का बोझ, कंडी का बोझ, केतना बोझ? अबहिन लहिया नहीं तैयारी भा बाटे आगा है हमरे, कि टिल्ठा उल्ठा लगाई का खाबे बनी जाई। देख मोटकी, हाहाकार मचा है पूरा दुनिया मा, अपना पूरा भारत मा। अब कैसा हम का बताई कि काहे नहीं मिला गैसवा? मटकनऊ नहीं तय, जब वोटवा दिया कि रहता गए रही मोदी बाबा का दई आ रही वोटवा, अब जातिउ नहीं वनही से मांगतिउ गैसवा, जातिउ नहीं। देखा बनवारी, ढेर बोले ना, झिनपा के पापा, अगर ढेर बोलबा त जानी जाया जानी। चुभा, चुभा हमार बतिया तोहरा काने में, या मटकनऊ, अगर यस किहे ना होतिउ ना, त आज यस हुअति नाई। तुहे नाई गैसवा मिलत बाटे ना, त ढेरी डरामा यहाँ करब ना। हम गैसवा ले अइबा, हर हाल में ले अइबा। और हाँ, एक बेरी अगर गैसवा ले आयन, त खाली हम बनाई खाबी खाना। सब जने चूल्हा पर फूक्या, अब बनाया, अब खाया। देखा मटका, तोहारी मरद होई, अब बाटा तो हयन नाई। नीक होई चाहे बेकार होई, होई तोहारी मरद, तू बनाए के हमें खवाइबू, आ ना बनाए के खवाइबू त हमहू बनाए के खवाई देबै तुम्हें। लेकिन गैसवा आई जाई त हमरउ नीक रही, तोहरउ नीक रही। आग लगा, अब का हम तुम्हें कहा जाई, कुछ कहा कि नहीं बनती। चला हटावा, तुम्हें नहीं मिला नहीं सही, हम ही जाबे अब लइके आइब, ना लइके आइब त हमार नाव बदल दिहो नाव। ए ललकी, ललकी दखिनही, आओ, आओ चली, आज चाहे पताल माई की गैसवा लावे के पड़ा, गैसवा तो लाइब, हर हाल में लाइब। ना समीठू नहीं त, कम से कम उठा के मुड़वा त रख दिया। हाँ, चिरई की टांग से बाटा, केतनो खवाई दा, केतनो पियाई दा, मोटाए वाले पन से त हुआ नहीं। पता नहीं का खाई का पैदा किया है हमार सासू अम्मा तू है, ये नहीं त। मटकनू, अपने से कम में हमें ना समझ ढेलऊ, मार देबे अकेला त ढमली आई जाबू। और हमें तू चिरई के टांग बोलती बाटे। का जीजी बहस करती बाटे याने से? ये नहीं तो उठावा रखा मुड़वा पर 14 किलो है, 14 किलो, 15 किलो। उठाई ला मुड़वा पर रख लिया, आ चलो। हैं, भराई लावा जावा, जाना के चूल्हा फूके के पड़ी। आ हमें तो जानत है जीजी, चूल्हा फूकती बड़ा भारी परत बाटे। कैसे बनी, कैसे बनी, गैस भय महंगा खाब कैसे बनी, कैसे बनी ओ खाब कैसे बनी, गैस भय महंगा खाब कैसे बनी, कैसे छनी पूरी कैसे छनी, गैस भय महंगा पूरी कैसे छनी। ए बड़की जीजी, का बा, बड़े जना ऐसा मुँह काहे बिदवरे बाटे? लागत है बड़की जीजी गरियाई दिया है। मने काले से गैस ढूंढत है यहाँ बाहर, इन्ना वहीं तक गैस नहीं मिला। मने हमार जीजी जवनी है, इतनी सुकुवार भई है, चूल्हा तक खाबियन से बनी नहीं। देखा, ढेर हमसे होशियारी करिया ना, नाई तो ललकनो दखिना तोरे लोगन के हम बैंड बजाई दिया भाई। हमसे खाबी नहीं बनी कि तोहरे पचन से नहीं बनी। अगर हम चूल्हा बारन तो अकेले हम जरे के परी हुई चूल्हा पे, सुख के सुख के करे के परी। हाँ, नहीं तो आंसू नेटा कुरिया के होई जाता, धुआं लागत बाटे। और तू कहत बाटी या से नहीं हुआ से। हाँ, गैस रहत बाटे तो खाली हमारे आराम ही नहीं, तोहरा पचन के आराम रहत। सुकुआरे का नानी तो हुआ भाई कराऊ। हाँ बहिनी लोग, भैया लोग, हाँ, पता नहीं का हुआ बाटे, खाली खाली जारत है, जारत है जनता खाए मनाए में। या नहीं तो पेट्रोल महंगा होई गए, मने कहूँ जाए वाए के रहती रहा, 100 रुपया के तेल भराई लिया, केहू के मोटरसाइकिल में पहुँच जाऊँ है। लेकिन अभी तो मनई जाके तैयार ही ना होते हैं, और तैयार गैस नहीं है। गवन का मनईवन का तो चली जाई, नु बुक जाई, कैसा कैसा सहरवा का मनईवन का का होई दादा। चला, चला, सबका तू ठेका लेके तो बैठवा की है बाटी। सरकार नहीं हुआ, मोदी सरकार हुआ तू। या बड़का पापा, बड़का पापा, हाँ, बड़का पापा, हम तुसे एक ठो बात कही, जहाँ गैसा मिलत है, तू वहाँ तक का गई बाई नहीं किया रहा। नहीं तो हमरे दसौआ के पापा लेके आए हैं गैसवा, तो नहीं लौटो। ससुरी के नाती अब एक थप्पड़ मारब, चार घुमड़ैया खाबो सरऊ। या नहीं तब एक ठो बात या बोले आए हैं, यह कौना बात ही भाई? तू का चाहत है मटकी और हम गरियावे? हाँ? अबहिन तो अच्छा खब गरियाई सब मारा बाऊ करे। देखा, अबहिन तक हम तोहे गरियाया नहीं है, यानी जहाँ हम गरियावे लागब ना, तो तोहरे माई हमारे मुँह बंद करवाए नहीं सकत बाटी। ये मटकी, ऐसा ही हमार दिमाग काम नहीं करत या कहानी का है। ऊपर से तहूँ कतर, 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 कैचन कतर जबानी आपन चलावत ही रहत बाटे। अगर हमार दिमाग खराब भाई, त फिर जान जाया मटकनम। तोहारी माई फोन लगा के तोहार हाल चाल पूछिया, काहे कि मार के तोहार मुँह हम बयन ढकाई दिया पाई। या नहीं तो। ए बड़े जने, अपने आप का हम ना बनाओ, हमरे जिज्जी का मरबा ना तो हमरा चुप नाहीं बैठाबे। अरे दादा, छोड़े, छोड़े, हथवा हमार टूटी जाई। तोरे केतना मोटी नाहीं हमारे हथवा रे मोटकी। या बड़की मम्मी, छोड़ो ना, बहुत ज्यादा बनत बाटे अपने आप का हम। बड़की मम्मी हाँ, यानी कि एक ठो बहुत ही बड़ा राज बाटा। अगर तुम्हें हम बताई दिहन ना, तो लतवा मुकवा निकलबू बड़के पापा का। ए नहीं तो। का? कल्लू बेटा, हम तोहार कुछ बिगाड़े हैं या नहीं? नहीं, नहीं, कुछ बताए तो तोहार बिगाड़े हैं, तोहरे बापे के बिगाड़े हैं, तोहरे माई के बिगाड़े हैं, काहे तू हमरे पीछे पड़े है? तू ही नाहीं खाली, दखिनहिया हमरा पीछे पड़ी है, ललकानियो हमरा पीछे पड़ी है, मटकी तो परबै की है बाटी। तोहरे पता नहीं आखिर चाहत का है आऊ, कहूँ बह बिलाई जाई, घर से चला जाई दूर, कोसौ दूर चला जाई, तब तोहरे लोगन के तसल्ली मिली। कबो कबो हम्मे तो ऐसा लागत है, ई घर के मनई हमारी नाई हुए हमार। हे बड़के पापा, जहाँ गैस मिलत है गैस एजेंसिया पे अगर तू गए हुए तब ना, तब मिल जाती। गैस एजेंसिया तू गईबे नहीं की हो। सारे तो हमारे पिछवा सीसीटीवी कैमरा सेट किया है का? आय? कि तोका मालूम है हम गयन कि नाई गयन? ये दखिनही, दखिनही रे, हमरे भाई का मेहरारू हुआ, हमरे भाई के बेटवा हुआ, ई कलुआ, ई के नाते बर्दाश्त करित बाटे, नाई तो फिर देख लिया तू तोहरे पचन का हम हलतिया का किया हुआ तने। हाँ, नहीं तब अपने बेटवा के संभाल लिया, संभाल, बहुत ही ज्यादा इल्जाम लगावत हमरे ऊपर, हमरे मेहरारू का कान ऊपर से भरत बाटे। हमन का झगड़ा कराए कि बड़ा खुश होत है दच्ची दूरा। या मम्मी, इनका बात ही ना मानो। तोहे तो मालूम है ना, हमारी मम्मी हम कबो गलत काम करते नहीं। हाँ, हमार बेटा, हमें 100% यकीन बाटे, तू गलती नहीं करबो। ये बड़े जने कुछ गलतियाँ हुई, बड़े जने अपन गलती छुपावे खातिर दूसरे पे इल्जाम धरबे करी है ना। या बड़े जने, कहीं तक कायदा में रहबो, तब फायदा में रहबो। नहीं तो जवन हमरे बेटा वक्त डांटत है, बोलत है, सुनावत है ना, तोहार इज्जत बनाई देबे। वाह रे जमाना वाह, यहाँ तो मने छोट छोट लड़िकन का बोले मनइन पसक हुअती है। ये बड़के पापा, काहे कि बच्चे मन के सच्चे, आ मनई हुअती है कंजूस, ऊपर से मक्खी चूस। तू से कहे रहन 10 रुपया दे दे, दिहब नहीं ना, अब हुआ गा। ये बड़की मम्मी, तुम्हें बड़के पापा की ऐसा ऐसा राज हम बताई देबा, कोई लगता है इनका सुबियर हुआ बाई नहीं करी, मार के सुताई देबू। पहले जाई गैस बटलवा ले आई, ओके बाद हम देखी के तू कवन कवन गुल खिलाया बाटे। काई ता बनवारी, ए हमरा झिनकू का पापा, झिनकू हमरा ना बचाए पाई अगर हम तोहरे खिलाफ होई गयन तो। अरे हमार धनिया, हमार अर्धांगिनी, हमार पत्नी, तुहई लागत है हम कौनो गलती काम करबे? जाती हो गैसवा आने त जाए लई आवो जाए, अगर मिल जाई ना त आयो घरे हम सब थप्पड़ मार दी हो, तब हम कुछ नहीं बोलब, लेकिन अगर मिल जाई तब, आ नहीं मिला त चुपाई मारी का खुशी खुशी कंडा लकड़ी जोरी का आ चूल्ही खाब बनाई ढारियो। हाँ, तो याद ही रखे रहो, 100 थप्पड़। अगर गैसवा मिला तो फिर तुम्हें बक्सा भी नहीं। चला रे ललकी दखिनही, चला। हाँ जीजी, चलो। सरऊ नहीं से, मने तू का चाहत हव? रोज अपने बड़की माई में हमरे में झगड़ा करवावे चाहत हव? खाली चाहत ह खून कच्चड़ हुए। खून कच्चड़ नहीं बड़के पापा, खून खच्चर होत बाटे। देखा, तू हम्मे पार्ट ना पढ़ावा कल्लू, नहीं तो पटक पटक के मारब सरऊ, केउ बचाई नहीं। काहे नहीं के बचाई? तुहे का लागत है हमरे नतिया के आगे पीछे कहवैया नहीं बाटे? ओकरी दादी है दादी। छोड़ा, छोड़ा बनवारी बेटा, छोड़ा हमरे कल्लू का कहानी छोड़ा। अरे अम्मा, त जनते नहीं, सारी बहुत ही ज्यादा हरामी बाटे। ई खाली खाली चाहत है कि एकर बड़की माई हम्मा गरियावे, अच्छा खूब मारे, तब ई बहुत खुशी रही। मने मर्द मेहरारू के बीच में झगड़ा लगाई के फंसाई के ई खुशी रहत बाटे, खुश। वैसे बेटा मटकी कहाँ बाटी? मटकी आए देखाती नाई है बेटवा। कहाँ बाटी, कहाँ गई से? गैस हेरै गई से। हम्मे दौराई से 2 दिन से नाई गैस मिला तो अपने गई तीनों मिली। देखो, कतनी सुकुवार हमार पतोह है, देखो। अरे बाबू, हमार जब बियाह भय रहा, त चूल्हा फूकत रहन, चूल्हा। नहीं तो वही जरी मरी का खा बना बना अपना खाई, लड़कन का खवाई, मर्दे का, सास ससुर का, सब कई देखी। लेकिन हमार पतोहिया तनी सुकुवार भई है कि चूल्हा पर नाई खा बनाई है। अगर चूल्ही बार दी है तो उनका लगन का मुँह थूथुन ढठई जाई। बड़ी सुन्नर सुन्नरी नाई बाटी। मनिया जब से हम पैदा भयन हो समारे आयन, नैहरा में ससुरारी में चूल्हा पे खाना बनाए हैं। 10 साल से गैस पे का खाब बनावे लगी हैं। भुलाई गई, भुलाई कि माई दादा कैसे बनावत खाती रहे, का नहीं है। बाप मरे ढबरी कनिया रे बेटवा खोले पावर हाउस, उहे वाली बाटे। अरे मटकनो का ललकनो दखिना का बहुत ही ज्यादा सीखी है। देखी था कहाँ से गैस लइहा, देखी थी है। यहाँ नहीं तब, यहाँ हजारन का लाइन लागी बाटे, वहन का बेचारन का गैस नहीं मिलत, यानी का पचा निका मिली, यानी का पचा निका है, थुथ नहीं आओ का है। ये दादी, हमरा मम्मी का, बड़की मम्मी का, काकी कुछ बोला नहीं है, हम कह दिया भाई। अरे रुक, तब नहीं कुछ बोले है, यानी तोरे माई तब बिल्कुल ना नहीं बोले है, है नाती, है रुकम तब बेटा। ओ नहीं नाई रुकी, बड़ा बदमाश बाटइ सारी। ए दादी, ए बड़का पापा, तोहरा दुनो जने का शिकायत लगाई थे। आवे दे तो हमरे मम्मी का, आवे दे बड़की मम्मी का, कही जब दुनो जने मिलकर बुराई करती रहा, हाँ नहीं तो। बहु खेले होबू होली, तोहरे लगन के सब आए होई, एतना एतना मजा लूटे होबू, जैसे लागत है कि नंदिया बहुत खुशी है, बहुत खुशी है। अपने नैहर में नंदियन का बलाई का, नंदियन का निराश किहे रहा, उदास किहे रहा, आ तोहरे लोग होली का मजा लिया, लिया बाबू, अच्छा खूब होली का मजा। नहीं भौजाई लोगा, मजा तो आए होई, होली खेली का मजा तो आए होई। तोहरे लोग होली खेलो, हम यहाँ खून का आंसू रोई। देखा नंदरानी, तू कहूँ ना दूध का धोई है नाई, बढ़िया बाटे। देखा ते बसंतिया, देखा ते बाटे। अरे ये हमन का नाक कटाई सब होलिया नहीं खेले दिया। नहीं तो का होई का दीदी, का एतना तबड़क का बोलत है? ये दीदी कुछ किया बाटी? एन्हा देखा माई का कुछ मालूम है नाई। मने गाँव भर डूबी का मरी जा, गदहवा के लिए पनिया ही नाई। देखा एतने पानी ता है, कहाँ मनई डूबी जाई एतने पानी में। जा ये हमार बहिनी बसंता, ई कवन कवन गुल खिलाई दिया बाटी। होलिये खेलत तुहाँ फुर्सत मिली तब तब देखबू घर में हुआ का भय आखिर। ये दीदी कुछ नाई जानी पाएन हम घरा का भय का नाई भय। जानती बाटी हमरे सखी सहेला हई, चली गए रहन नहीं घरिया, गोजिया गुलगुला नहीं घरे हम बनवाए हैं नहीं। जब अपने घरे बने का नउआ नहीं लेती है, कौनो अगुआ आइया नहीं, तो हम ही थोड़ी ना गोइया सकित बाटे। ऊपर से पता नहीं का ई रोवती है, देखती है ढल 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 असुआ गिरती है, जैसे लागती है आंसू नहीं हुआ, नहर बहती है, नहर हुआ दू दू ठू। तोहरे लोग भौजाई नाई होते रही, दुश्मन होते रही। हम हमार रमिया से चाही, हम हमार रमिया से चाही। हम नाई जानी थी और कुछ। अगर हम हमार रमिया से नाई मिले ना, तो हम आपन जान दइ दिया भाई, जान यही। ए भौजी, हम अपनी मोहब्बत का इम्तिहान देंगे। भौजी, तुम्हारे घर के सामने हम अपनी जान देंगे। जान दइ देबू का चमेली? जनवा तोहे फ्री फोकट में मिला बाटइ का? हाँ? सतुआ में ऐसा दइ देबू। आ रमेशवा, कवन रमेशवा? हाँ? का रे दीदी, हमें तो मालूम ही नहीं चला अपने ससुररिया में कौनो रमेश नाम का बेटा हमार बाटे। ससुररिया के बात नहीं करत या नैहरवा के बात करत बाटे हमन के। जानती नहीं बाटे हो। पता नहीं कौन घुट्टी पियाई दिया बाटे वो टकलुआ दइजरक पुत रमेशवा। ये ओकरा प्यारी मान रानी बाटी। एकदम इनके आँखिया मोतिया पिन नाई का बाटा भतारी काटा उकाए। हाँ, अब हमार बुढ़िया जानी पाए तो हमरा जियरा का लपटियाई, जीव झाझर कई दी जीव। अयन है माई का, वही रमेशवा के पीछे बौरानी है, बौरानी, एकदम पगलानी है। हमेशा, हमेशा रमेश जी का बुरा भला बोलत ही। हमेशा, हमेशा। ए भौजी, कबो अपने गिरेबानी में झाँक के देख लिया, तोरे लोग आखिर दूध का धोई नाई ही। अरे दीदी, त बड़ा इज्जत से रमेशवा के नाव लियती बाटे। का बात है दीदी? कहूँ दूध में कुछ करिया तो नाई है? दूध में करिया नाई होती है माई, नहीं त हमार दाली में करिया होती बाटे। अरे उघारे दीदी, दूध में करिया कुछ रहे, चाहे दाली में करिया रहे, चाहे भात में करिया रहे, करिया है तो, लेकिन उ करिया है का, ये नाई मालूम चलती रे दीदी। देखा नंदरानी, हमारी बात गांठ बांध लिहउ। अगर दोबारा वैसा मिले गयू ना, ऊंच नीच हरकत किहू ना, तब पकड़ के हम दबाई, जब भुलाई, जब भुलाई कि तोरी माई हम्मे कुछ कहिया, तोर दादा हम्मे कुछ कहिया। तू का हमार चाचा दबटेबू? अगर रमेश जी हमें नहीं मिला तो हम खुदा जहर का घुट्टी पी लिया भाई। या भौजाई, तोरे लोग ये तक कह दिया बाटे। अगर हम्मे हमार प्यारी नहीं मिला तो ई जान, जान हम दइ देब तोरे लोगन के आँखी के सामने। चल रे बसंतवा, चली, कहाँ नहीं बाटे? ऐसन मनई का समझाया का फायदा? जवन मनई काने सुनत बाटा, दूसरा से उड़ाई दियत बाटे। हाँ, हमन का बतिया पादव बराबरी न जोड़ती। इ नंदा हुआ, नंद का फटावा। जाओ, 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 ये भौजाई जाओ। तोहरे लोग कवनी किस्म का भौजाई हुआ? भौजी हो, तोहरे लोगन का बात हम ना कबो जिंदगी में माने आयन, आ ना आज ही मानब। अगर हमें हमार रमेश जी नहीं मिले, तो तोहरे लोगन का यही कपारी पर तांडव ना किहन तो कहा चमेली कहा का रही। एक ललकानी त हमरे पीछा परी ना, होली वली होइगा बाटे खतम। अब त हमरा पीछा पड़ी के हमार जान ही ना खा जाने। मनिया, बहिनी हमरे पीछा यस परी है जैसा में का जेठी नहीं का दियावर वही दियावर। नहीं त एक ठू हमरे मन ददरिया बाटी, पता नहीं काहीं मटकी, पता नहीं काहीं आके का रोकती नहीं। ये करे ऊपर भूती सवारी बाटे भूती। रुक जा बड़े जना, त खाली मुँह में लगइबा, आ आ छोड़ देबै, छोड़ तुहैं, लेकिन अगर जौन भागत है तो बड़की जीजी घर तनी ना पटक्का तुहैं लगाया नी ना, त कह्या, कह्या ई ललकनी कह्या कब रही। तनिक भर त शरम कर, शरम कर तनिक भर, जिया ठहुआ ई तोर, हमरा पीछे ऐसे पड़ी है, बेशरम है, बेशरम करिया, आय, बेशरम ही बाटे। अब लगाई था गिरधरिया के लगे फोन, लगाई था, नहीं त बचत बचत आहन, अब की होली मा होली नहीं खेले हन, नहीं भांग पिया है यानी, तब त हमरे पीछे पड़ी है ये। सलोनी के पापा के लगे फोन लगइबा तो वो तो कहिया और पोत दे रंगा, और पोत दे। ए बड़े जने, तू हमार जेठ बाद में हुआ, हम तुहे भाई मानित बाटाई। जानिया, अब भाई नहीं, देखा, जीजी हमार जीजी हुए, बड़की जीजी, अगर वो हमार बहिनी लागा त तू हमार जीजा लागो। त तोहरे रंग त हम लगाई का मानब, हमार रिश्ता तुमसे बहुत कुछ बाटे। बड़े जने ढेर दूरी भाग के जाए नहीं पइबा। त यही तोहरी भलाई है, रुकी जाओ, रुकी। नहीं त फिर तोहारी ना खैरी नहीं। ये बहिनी, कहा नहीं बाटा, अउरही बउरही का समझाए कौन फायदा बाटा? करिया त मन मानी, ये से बढ़िया बाटा हम ही भाग जाई बहिनी, भाग जाई, बचाई ली आपन जवानी। हाँ, नहीं तब, नहीं त हमरे इज्जत का बनाई दी फलूदा और पी ली पी, आ संगरी मुँह मटकी पियाई दी। या ललकनम, आज तू हमें पकड़ी नहीं पैबू, अगर पकड़ लियो मैं ना, त तू वीर का बच्चा। हाँ, नहीं तब बढ़िया बाटियो, जैसा लागत ही बाटाई ना, तनिका हान फिकर बाटा नया मेहरारू का, तनिका शरम लिहाज नहीं बाटाई। मने जिया ठिका, जिया ठिका पीछे भागती है, रंग लइका, होली रहता, चला बहाना बाटा, होली है, होलिया में नहीं बाटाई। अब चाहे तू हमें बेशरम कहो बड़े जनिया, चाहे मन भर कहो, अब मन भर हम सही, बेशरम हो हम सही। अब रंगा मंगाई लिहे रहन, पैसा लागी रहा, बर्बाद त हुए नहीं देबा, होलिया के दिना होलिया नहीं खेले मिला। दूसरा संगरी हमरे होली खेले चली गए रहन, उ अलग किस्म का होली रहा, लेकिन हम रंगा त बर्बाद नहीं होए दे सकित बाटे ना, रुपया लागी बाटे रुपया, अब रुपया पेड़े त फरत ही नहीं बाटे, त बड़े जने थिर थपन जा रंगा लगवाई लेबा, त हमहू शांत होई के चली जाबे, तुहू खुशी खुशी रहबा। लेकिन अगर हम पटक के लगाए त हाथ गोड़ तोड़ देबा, जानी चाहिए। ए बड़ा जने, नहीं ऐसा मन भाव, एक, दुई, साड़िया नंबर 3। अब हम्मा कहियो ना कि ललकनी त बहुत ज्यादा मन बड़ बाटे। या सासू अम्मा, पकड़ के लावा तनिको ना, पकड़ के लावा। तनिको इनका डर नहीं बाटई। ई नहीं कहते तनी भर रंग खेल ली, खेली। दखिनैया त लगावत ही नहीं है, बड़के जीजी खेलत ही नहीं है। मने हम खेली था घर भरे का खुश करे चाहिए था खुश, त हम ही सब जने बुरा भला बोलत बाटी। ना करे, ना करे अम्मा, ऐसा ना करे। मटकी गुस्साई, बहुत विधवा त गुस्साई। अरे गुस्सा में हम्मा खाना नाई दी। अम्मा, ऐसा ना करे। ते त बड़ी बड़कवा होस, घर का मुखिया होस, तै ऐसा करबे, तै और कुल त मन बड़े रहबे करिहैं। अम्मा मानी जा, हमरा बतिया मानी जा, तनिक भरवाइलू रख ले हमरे बतिया का। ना करे अम्मा, ऐसा ना करी, नया नया कुर्ता पहिने हयन, खराब होइ जाई अम्मा। हम पैसा दे देबा, जाके दूसर कुर्ता खरीद लिहौ। बड़े आ बाट्या, मने देखा दादा कंजूस हऊ, कंजूस हऊ, तनी भर रंग नहीं लगवा सकत यार, साल साल भरे का त्योहार बा, बरिस बरिस पर त्योहार आवत बाटे, लेकिन ये नहीं देखाओ, यानी का तनिका शौक ही नहीं बाटाई। शौक रहता अम्मा, लेकिन जब तिवहरवा के दिना लगौती तब, आज त तिवहरवा नहीं हुआ, भले बरिस बरिस पे आवत है, हमहू मानित बाटा, लेकिन ये अम्मा रे, कौनो जरूरी बाटा? हाँ, कौनो जरूरी बाटा भाई के मेहरारू होई का? अपने जेठवा का रंग लगावा। चला, चला, रंगा त लगावती बाटे, लगवाए नहीं लेता, हमरा त लगाए बाटे, मटकी पटक का लगाया है, वनहरा त कुछ नहीं बोलिन, तो काहे बोलती बाटे? जा, जा, जा लगवावा, जा। लिया, अबहीं तक त बड़की जीजी के पटक का रंग लगावत रही ललका जीजी, अब बड़े जने का पीछा पड़ी गई। ललका जीजी लागत है हमहू के नाई छोड़ी है, हमहू के। नीक है, नीक है कि हम भाग गए रहन, नहीं पकड़ पौती त हमहू पोत देती रंग। रुक जा घुघुटा, हम बताई दी था बड़की भौजी का, ललका भौजी का कि तू लुकाती हो। ए ललका भौजी, या है घुघुटा, या ओकर रंग लगावा, या भौजी। टेंशन ना ले बीरेंद्र, तू का पटक के रंग लगाई बा तारे मेहरारू का। केहू के हम छोड़ा भी नहीं। त्योहार हुआ, त्योहार, होली चला गा बाटा तक का। कौनो जरूरी नहीं बाटा कि त्योहार के दिन रंग लगाई। अगर वही दिन हम नहीं लगाए पाएन तब बेना भर हम छोड़ा भी नहीं केहू का, सबके रंग लगाईब। ए माई, तनिका तोरे शरम नहीं बाटा है? हैं? बड़ा है तुमसे बड़ा। ऐसा तू करबू बड़े जने हुआ तो, हाँ? ए जीजी, होली में त्योहारे में ना बड़ा देखी जात बाटे, ना छोटा देखी जात बाटे। त्योहार हुआ है। तो जीजी हाउ, तू साइड रहो, साइड। हाँ, हम तो साइड रहबे करबी। माई नहीं तो हम्मा पटक के लगाई हरन, अब हमरे मर्दा का पीछा पड़े बाटी हो। या कौना बात बा? सासू अम्मा तू तो समझावे के चाही, तू तो और गाँव गच्च भा बाटी। हाँ, जाई दा पतोह रानी, जाई दिया। ई बहाने घर का मनई खुश त बाटे। हम तो हमेशा चाहित हमरे घर का मनई मस्ती करे, मस्ती के माहौल में ढली जाए। हाँ, होली मस्ती का त्योहार हुआ, अगर मस्ती नाहीं करिहैं त कैसे काम चली? का रे ललकनी, लगा, लगा रंगा, वह बिरेंदरवा बाटे तोरे पीछे, बिरेंदरवा के पकड़ ले, वहू के पटक कइ लगाओ। या नहीं त दहिजरा के पूत यहाँ दखिनैया का बारे में बतावा, जैसा लागत है या बक्सी जइहैं बक्सी। कौनो बात नहीं अम्मा, हमहू रंगा लगवाई अब, लेकिन सबसे पहिले घुघटैया के लगावा, घुघटैया का। ई दखिनैया लुकात है यार, बार भागत है। या नहीं, नहीं मालूम कि ललका भौजी अगर पीछे पड़ गई हैं, त ललका भौजी बगैर रंग लगाया मनिहैं ना। देखा, कायदा में रहबा तब फायदा में रहबा। कान खोल के हमार बात सुन लिया, हमरे मामला में टांग अड़ावे का बारी तुहारी नहीं हुए, जाने? बड़े आ बाटे, चाहे हमरे रंग लागे आ चाहे ना लागे, तोहर का जाति बाटे, हाँ? तुहे इतना पतवावे का मन कहत है, तो जाता हमार बड़े जने तंगरिया लेटी जा, सूती जा वहीं, तोहरा पोते दिया भाई का हमार जीजी, बड़े आ बाटे हो। ए देखा अम्मा, अम्मा रे देख, बिना रंगा लगाया लाल पियर होई गई। ए अम्मा, एका त रंग लगावे के जरूरी नहीं बाटे, एकरा मुँह में रंगोली बन गई, रंगोली। कुल कलर का रंग एकरे अंदर बाटे, कुल कलर का। लाल पियर हुआ तिरा तिरा खत गुस्सा में। आई ता चुपाई मार लिया ना, ती अब पकड़ के झोटवा ही उखाड़ ले भाई, क्या बचाई नहीं? नहीं ता मर का जरा झाझा के रहता बहिनी लोग भैया लोग, परेशान के रहता हर वक्त ही मने में। होई गए, होई गए तोहार ये ललकना, अगर होई गए हुआ तो मैं जाई जब ही नाव धोवे के है, काहे कि हमें काम पे जाके तोरे लोगन के कहता नहीं मस्ती करे के ना, हमरे पास टाइम ही नहीं बाटे। मटकना तो हमें बचाई नहीं, माई तो अउरी अगवा लाके ढकेल दी तोरे। अब कैसे हम उम्मीद कर सकी थी? क्या नहीं बाटे, क्या हमारी ही सब दुश्मन में बाटे हमारी। तो हम ही धामी रख दिया ता खा पिया, खाली तोरे लोगन के संगरी यही हुअली खेली हुअली हमी, फिर खाया वा क्या बादी। ना जरूरी बाटे बड़े जने, तू अकेला कमाते हो, सलोनिया के पापा कमाते हैं, हमार बुढ़ऊ कमाते हैं, छोटकनो जने कमाते बाटे, तू हया बड़े जने। कमात त सब हो, लेकिन घर हमरे कमाई चलते बाटे, ये काहे भुलाती हो? जितना हम कमाई थे उतना क्या कमाती नहीं बाटे। नहीं, नहीं, बतिया सही बाटे, हमार बेटउआ कमाता है रुपया। या मटकाओ, मटकाओ, लेके जाओ, का नहुआ वो धोआवा जानी। ए सासू अम्मा, रंगा त तू लगुआए बाटू ना, पतुआया त तू बाटू, जाई के अपने बेटवा तू ही नहुआइबा कराओ। हम नहीं नहुआइब, हम नहीं धोआइबे। ए नहीं त, या तो ये घुघटैया हम मैं पोती से आई कह रानी, आ ऊपर से हमरे मर्दा का। या पतोह रानी, घुघटैया नहीं भरे दुल्हनिया, जुल्फहिया हुआ, जुल्फहिया। हेलो हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, त कैसा है आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर में होबो। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, जाड़ी अब जात बाटे जात, अब जाड़ी का जात जात देखो, ठंडी का आवत आवत देखो, नहीं रे मटकी पतोहिया। जवन बोले के चाही ना हमारी सासू अम्मा, तवन तू बोला कि नहीं हो। मने नहुआ बोले के चाही, तू तो खाली खाली बहस करे बैठी हौ। लागत है इनका लोग शुरू नहीं करिया बहिनी लोग भैया लोग, तो आप सब कहीं ना बोले का, हम शुरू करबे हम। सुशीला कनौजिया जी, आपके शुक्रिया। नीतू कुमारी जी, आपके धन्यवाद। रीना देवी जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग भैया लोग। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। सिया राम जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके भी धन्यवाद। सूरज कश्यप जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग, thank you. जीत बंधन कुमार जी, आपके धन्यवाद। प्रज्ञा सिंह जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। रूपाली जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। शिवा कुमार जी, आपके धन्यवाद। मालती देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके शुक्रिया। उम्मे कुलसुम कुरैशी जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके शुक्रिया। पवन कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। संजू राजा विकास जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। भरत यादव जी, आपके धन्यवाद। मधु भारती जी, आपके भी शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके धन्यवाद। अरुण भारती जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। हाँ तो हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, यह इतना रहा कमेंट वाला नाम, जवन कि हम हमारे पतोहिया बोल दिहा बाटन वीडियो मा। तो आप सबसे यह कहबे, हमरे चैनल के सब्सक्राइब कइ लिया जावा जाए, वीडियो के लाइक कइ दिया जावा जाए, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाए। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए बाय बाय बहिनी लोग, भैया लोग, आप सब खुश रहो। बाय बाय।